सास पतोह फंसे मोटका जिज्जी कई भाग दुई हुए। तो जैसे आपन प्यार दुलार भाग एक मा दिहा रहो, वैसे हम आशा करित है कि हमरे यहू वीडियो में जरूर आपन प्यार दुलार देबो। हमरे यह वीडियो देखे के लिए, हमरे वीडियो कमेंट करे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। लाओ लाओ बाबा जी, हमें जड़ी बूटी हाली दे दो, अब हमें सबर नाई होत है। ठीक है बच्चा, आपको मैं जड़ी बूटी दे रहा हूँ, ले जाके अपने पति को पिला देना, वो आज से तुम्हारा सारा कहना मानेंगे। काली महाकाली, इंद्र की बेटी, ब्रह्मा की साली, उर्वशी बैठी पीपल की डाली, दोनों हाथ बजावे ताली। जहाँ जाए वज्र की ताली, वहाँ न जाए दुश्मन खाली। ओम, ओम काली महाकाली ब्रह्मा, ओम ही ही हूँ हूँ चामुंडाय नमः कालियाय नमः। लो बेटा, ये मेरा सिद्ध किया हुआ जड़ी बूटी है, इसको ले जाके अपने पति को पिला देना आज ही। अरे बाबा, तो हमार कहवा माने लगे सब जौन जौन कहबे? अरे बच्चा, बस यही जान जाओ कि तुम्हारा पति तुम्हारा गुलाम हो जाएगा, गुलाम। जितना भर कहोगी ना, वो उतना भर ही करेगा। जय हो, जय हो भौकाली बाबा की, जय हो, जय हो। कल्याण हो बच्चा, कल्याण हो। देखी बिटिया, तुसे का कहत रहन कि बाबा जी जुरता तोहरे समस्या के समाधान कर दे हैं। हे माई, हाली से चलो घरे, जल्दी से उन्हें दवाई पियाई के अपने बस मा करी। हाँ, हाँ बिटिया, चलो, चलो हाली से। अरे, अरे, तुम लोग कहाँ जा रही हो? अरे बाबा, जब दवैया अपने हस्बैंड का पियइबा तब तो वह हमरे बस मा होइहैं, तो ले जाते हैं दवैया पियावा उन्हें। अरे पुत्री, काली मैया को कम से कम दान दक्षिणा तो कुछ देती जाओ। दान दक्षिणा? अहिया दान दक्षिणा लागत है बाबा? अरे हाँ बेटा, जब तक काली माँ को दान दक्षिणा नहीं चढ़ाओगी, तब तक वो प्रसन्न नहीं होंगी और ये तुम्हारा जो जड़ी बूटी है ना, काम नहीं करेगा दवाई के रूप में। अच्छा, अच्छा, तो ई बात है बाबा। हाँ बेटा, हाँ, हाली से काली माता को कुछ दान दक्षिणा चढ़ाओ। हे बाबा, हम सब सोचा कि जंगले में यहाँ जाइत है तो का पैसा कौड़ी लेके चली, तो हम तो कुछ लाइन ना है बाबा। चलो जाने दो, दान दक्षिणा कुछ नहीं लाई है तो कोई बात नहीं है, लेकिन फोन तो लेके आई है। चलो फोन पे करो। हाँ? अब हाली से फोन पे करो। हाँ, स्कैनर है इसमें। हाँ, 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 बाबा जी, करी था, करी था। आपके अकाउंट से 500 रुपया पेटीएम हुआ। ये बाबा जी, 500 रुपया होइ गवा पेटीएम। अरे माई, तहिका का भवा, तै काहे मुँह बनाए है यू? अरे माई, हमार 500 रुपया गवा तो गवा, कम से कम हमार पति देव हमरे बस मा तो होइ जाई हैं। हाँ? हे माई, अगर आज हमसे बाबा हजारों रुपया मांगे होते ना, तो हम हजारों दे देते अपने पति के यहाँ बस मा करे के ताई। हे माई, ई बताओ, ई बुढ़िया काहे बैठी है इनके बाबा के लगा? पता नहीं बिट्टी, चलो बाबा से पूछा जाए। हे बाबा जी, एक बात पूछी? हाँ, हाँ, पूछो बच्चा। अरे बाबा जी, ये बूढ़ा काहे ते सबके लगा बैठी हैं? अरे बच्चा, तुम लोग नहीं जानती हो, इस बुढ़िया को बहुत बड़ा प्रेत धइ लिया था, उसको वश में करके इसलिए यहीं पे इस बुढ़िया को बैठाए हैं अपने बगल में। अच्छा, अच्छा, तो ई बात है। बाबा जी की जय हो, जय हो बाबा जी की जय हो। हे माई, जब इतना बड़ा प्रेत बाबा अपने बस मा कइ लिहिन, तो हमार पति कैसन हमरे बस मा होइहैं? हे माई, चल रे, चल, चलो हाली से जड़ी बूटी पियाई उन्हें। हाँ? अरे अब काहे मुँहा बनाए बैठी है उ? अखिया खोलो अब, वह सब गई। अरे हे बाबा जी हे, ऐसे दो चार कस्टमर और आ जाए ना तो साल भर के कमाई अपन सबके होइ जाए। अरे बच्चा, नवरात चलत है, अब बीते वाला है, अब यह जान जाओ कि धड़धड़ाई के अपना सबके यहाँ कस्टमर अइहैं और भीड़ लागे, खूब पैसा मिले। अब तो बाबा धंधा अपन कस के चल जाए। हाँ? एक, दुई, तीन, चार, पाँच। अरे बहिनी, अब तो ये घर पर हमार शासन चले, बस खाली भौकाली बाबा वाला जड़ी बूटी काम कई जाए। हाँ? चली बहिनी, हाली से जड़ी बूटिया पियाई अपने हस्बैंड कई, हाँ? अरे हे जी, सुनत है यो? बोलो, का हुआ है? मालिक, हम ई कही था कि काम करत करत थक गए हुआ बा, तो लियो तुहा ताई मलाई मार के बढ़िया बादाम वादाम डाल के दूध लेके आयन है, पी लियो, जौने से तनका तुहा एनर्जी मिले। हाँ? अच्छा, लाओ मलकिन, लाओ, पी लिया ई। अरे बहिनी, अब तो हमार मनोकामना पूरा हुए वाला है। जय हो भौकाली बाबा की, जय हो भौकाली बाबा की। तनिका देखी तो पूरा दूधवा पीन के नहीं। अरे का भवा, पियो नहीं पूरा दूधवा? पियन मलकिन, देखती हो ना, पूरा गिलासवा खाली कइ दिहन पी का है। दूधवा तो कुल पी लिहिन, असर नहीं किहिस का? आह, आह, अरे मलकिनिया, ई हमार मुड़वा काहे घूमा लागत ना जोर से अचानक से? ये बहिनी, एकरे माने जड़ी बूटिया का असर हुए लग का? अरे बहिनी, हमें तो खुशी के ठिकाने नहीं बा आज। अरे का होए गवा तू का? आ तो मुड़वा झनझनाए लाग, घूमत है का? अरे मलकिनिया, घूमत रहा, लेकिन अब ठिकाई गवा, अब नहीं घूमत है। अरे वाह मलकिन, बहुत मजेदार दूध रहा, पी के एकदम से मजा आइ गए। अरे बच्चा, दवा पिलाने के बाद में प्रेम से जो बात अपने पति से कहोगी ना, वो सब तुम्हारा मान जाएंगे। अरे मलकिनिया, का सोचत है यो? हलो लियो, पकड़ो गिलासवा। अरे हे जी, तुमसे एक ठो बात कही। कहा मलकिन, अब पूछे वाली कौन बात है? सुनत है वो, हमें वो ललकी साड़ी चाही। अरे, वहाँ कौन बड़ी बात है मलकिन, अब हम यही लागे कहि के माई से मंगाए दीत है। अरे बहिनी, भौकाली बाबा के दवाइया तो बहुत तगड़े में असर किहिस। अम्मा, अरे हे अम्मा, अम्मा। का हुआ भैया? बोलो भैया, केथू ताई बलायो है हम्मे? अरे हे माई, जौन ललकी सड़िया माई है, ओका इन्हें दई दियो। ई काहे भैया? अरे माई, हम कही था कि दई दियो, तो दई दियो, का पूछत है यू? ए भैया, ओका हम ना देबे, हम अपने बिटिया के ताई धरे हन, हम अपने बिटिया कहिया देबो का। अरे हम कही था कि दइ दिया तो दइ नाई पउती है, हमसे खड़ी होके जबान लड़ावती है यू। अरे वाह रे भौकाली बाबा वाह, जौन हम अतने साल मा नाई कइ पाएन, उ तो तू 1 मिनट मा यहाँ कइ दिहो। वाह रे जड़ी बूटी महारानी की वाह रे, आज पहली बार हमरे करेजे मा यहाँ ठंडक पहुँची है। हाँ? घर मा जब हम कमाइत है तो हमरे हिसाब से कुल हुए कि तू अपने मन के करबो। जाओ माई, जाओ लेके आओ, हाली से दियो। अरे मोरी मैया रे मैया, आज के भगवती के लूटक का होई गए। अरे वाह। हेलो, लियो, लाई जाओ, पहिराओ। अब बिटिया भरे के अपने ना हमें काफी हैं। अरे वाह रे, हमार महंगी वाली साड़ी आई गई हमरे लगे। चली बहनी, ऐसे खसक ले, हमार काम होई गवा है। भौकाली बाबा वाला जड़ी बूटिया बहुत ढंग से काम किहा बा आपन। बहनी, हाली से बाहर ले। अरे काव करत है हो मलकिन? अरे देखात नाई बाई काव करी थे। हाँ, नहीं तो एक तो इतना जोर से करिहाँ पिरात है, ऊपर से आहे पूछे कि काव करती है यू। काव कहती है मलकिन, तहा करिहाँ पिरात बा? अरे हाँ, बहुत जोर से पिरात बा। यह जान जाओ कि नीक से हम निहुर नाई पाई थे। अच्छा ठीक है मलकिन, रुको तनिका। अम्मा, अरे हे अम्मा। का हुआ भैया? अरे हे अम्मा, तनिका बहार लियो तो। आय, हम बहार ले? अरे भैया, का हमार यस दिन गिर गवा है कि चलिए अब हम घर मा झाड़ू पोछा लगाई? हे माई, इनका बहुत जोर करिहाव पिरात है, यही मारा कही थे कि तनिका बहार डारो। अच्छा, तो इनका करिहाव पिरात है? अरे करिहाव सही पिरात है कि नखरा बनावती हैं? अरे माई, यका करिहाव पिरात है और तुहा ई बकवास करे है? आय, हमरे मेहरारू के जान के कीमत नाई है तू का? बेचारी रातों दिन काम कई का हल हुअत बाय, तब वो तोहरे आँखी से नाई बिलगात है। हाँ माई, तू सुबह महारानी हुआ और ई तोहरे घर के नौकरानी होई गए बाय। काव चाहत हूँ माई, आय, काव चाहत हूँ कि हमार मेहरारू यही घर ही मा यहाँ काम कई के खट के मरी जाए? आई जौन अब हम कहबे ना वही घर मा होए। आई हाली से कुचरी अपने हाथ में पकड़ो और सारा घर के टहल करो तुहिन। झाड़ू धरो, हाली से भागो ऐसे, जाए के आराम करो। माई हमरे आज से सारा घर के टहल करिहैं। तुहे काम करे के जरूरत नाई है, तू जाए के आराम करो खाली। हाय रे मेरी कमर, हाय रे मेरी कमर, हाय रे मेरी कमर। अरे माई, तू मोबाइल के लखत का है? फट से सारा घर के टहल निपटाओ। ए, कवन जादू कइ दिहिस भाई डैनिया हमरे लड़कवा पइहाँ। हाँ, देखी तई भगवती के लूटा, आज 4-5 दिन से वही भर करत है जौनी भतार काटी कहत बाय। ए बहनी, हाली हाल कुल कमवा कइ डारी है, नहीं तो। हेलो अम्मा, आज तो कमाल होइ गए, कमाल। ए बिट्टी, भौकाली बाबा वाला दवैया काम कइ दिहिस का? अरे हाँ रे माई, बहुत तगड़े महिया असर किहा बाय। अरे माई, जानत हो, आज तो कमाल होइ गए, कमाल। और तोहार दामाद जी ना अपने महतारी से कहे नी कि आज से घर के सारा टहल तुहिन करबो और हमार मेहरारू खाली आराम करे, आराम। हे माई, हे जानत है, हमार ललकी वाली सड़ियो वापस देवाए दिहिन। हाँ, देखियो बिटिया भौकाली बाबा के कमाल, देखियो। हाँ रे माई, देखे भौकाली बाबा के कमाल। ए माई, भौकाली बाबा के कृपा हम बहुत अच्छे से जान गएन, लेकिन हे माई, हे भौकाली बाबा के कृपा के बारे में यहाँ केहू से दूसरे से ना बतायो। नाई, नाई बिटिया, भौकाली बाबा के तो हम एकदम सीक्रेट चेली हई। अच्छा ठीक है माई, ठीक है, फोनवा रखी थे, आज हम बहुत खुश हयन। हे अम्मा, हे भौकाली बाबा हमार जिंदगी बदल दिहिन, जिंदगी। चलो ठीक बा बिटिया, फिर रखाओ। ए, कैसन बाटी हो बड़की जिज्जी, हाल चाल सब ठीक बा? ए, का हाल चाल ठीक बा बहिनी? अबहीं यहाँ घर से कुल टहल कई के निखरी था। घर के कुल टहल कई के निखरती है, काहे हो बड़की जिज्जी, पतोहिया कहाँ गए? का कही हो बहिनी चमेली, पतोहिया तो हइये है, लेकिन ई कुल हमें अपने बेटउआ के जाति करे के परत है। का भय हो बड़की जिज्जी तोरे बेटउआ कहिया? हे बहिनी, पता नहीं का होई गए हमरे बेटउआ कहिया कि अपने मेहरुआ कहिया एको टहल करही नहीं देत बाय। ए बहिनी, यही मारा हमें कुल टहलिया करे के परत है घरा का। हमार पतोहिया भतार काटी का जानी कौन जादू टोना कइ दिहिस हमरे बेटउआ के ऊपरा बहिनी, कि हमार बेटउआ वही कहवा मानत बाय, हमार तो एको सुनते नाई है। अच्छा, अच्छा, तो ई बात है बड़की जिज्जी। हाँ, हाँ बहिनी, यही बतिया है, यही मारा हम बहुत परेशान हैं। हे बड़की जिज्जी, तू परेशान ना हुआ, हम एक जन का भौकाली बाबा के जानी था, ऐसन जड़ी बूटी देहे बड़की जिज्जी ना कि तहार लड़कवा सुधर जाए। ए बड़की जिज्जी, जतना तू कहबो ना उतना भर सुने, केहू दूसरे के सुनबे ना करे। पूरा हो चमेली बहिनी। हाँ हो बड़की जिज्जी, हम बहुत दिन से उन्हें बाबा के जानी था। बहिनी चमेली, तो हमें बहुत हाली उनके भौकाली बाबा के लगे लेके चलो। ठीक बा बड़की जिज्जी, चलो। बाबा, कस्टमर आ रहा है, सब अपने अपने पोजीशन में हो जाओ। भौकाली बाबा की जय हो, जय हो भौकाली बाबा की। बोलो बच्चा, आपकी क्या समस्या है? बाबा, हमें कौनो समस्या नहीं है। अगर समस्या केहू के है ना, तो हमरे इन्हीं पड़ोसिन कहिया है। अरे बड़की जिज्जी, भौकाली बाबा से अपन समस्या बताओ हाली से। अरे हे बाबा, हम बहुत कष्ट में यहाँ हैं। हमार बेटउआ हमार एक कहा नहीं करत बाय। अगर उ केहू कहा करतो है ना, तो खाली अपने मेहररुआ का है। अरे बाबा, हम यही से बहुत परेशान हैं, दुखी हैं बाबा। कल एक माँ बेटी आई थी, तो बेटी का पति उसका कहना नहीं मान रहा था, और आज एक माँ आई है, कह रही है कि मेरा बेटा मेरा कहना नहीं मान रहा है। लेकिन बेटा, तुम चिंता मत करो, भौकाली बाबा के पास ना हर समस्या का समाधान है। ऐसा कोई समस्या नहीं है जो बाबा हल ना कर सके। ह्रीं क्लीं चामुंडा नमः स्वाहा। लो बेटा जड़ी बूटी और अपने बेटे को ले जाके पिला दो। तुम्हारा बेटा आज से तुम्हारा ही कहना मानेगा और आज के बाद किसी का कहना नहीं मानेगा आपके अलावा। जय हो भौकाली बाबा की जय हो। हो बहिनी, चल जल्दी से घरा चला जाए और अपने लड़कवा कहे जड़ी बूटिया पियाए दे, जौने से हमरे कहा माने, हमरे वश मा होई जाए। बहुत आराम करिहन हमार बहू रानी, अब तनका कष्ट उठावे ए जीवन में, यहाँ सुख कई के कहाँ जइहैं। अरे अरे बेटा, कहाँ जा रही हो? अरे बाबा, अब जड़ी बूटिया दे दिया है तो ले जाई था अपने घरे। अरे, काली माता ऐसे थोड़ी ना प्रसन्न होती हैं। पहले काली माता को कुछ दक्षिणा चढ़ाओ, तब प्रसन्न होंगी, तब वो तुम्हारा जड़ी बूटी काम करेगा। अच्छा अच्छा, तो ई बात बाय। ले लियो बाबा दान दक्षिणा अपन। अरे, हम अपने बेटा ताई 5000 खर्च कर सकी था, ये तो 500 रुपया हुआ खाली। लो बहिनी चमेली, चला जाए। अरे वाह बाबा, आज तो तगड़ा माल हाथे अपने लाग गवा है। अरे बेटा, नवरातम भर अपन सबके चानी है एकदम से, है जाने रहो। अरे हे बेटउआ। आओ रे माई। अरे भैया, गर्मी में काम करके आवा हो, थका होइहो, गर्मी लागत है तोहरे। लियो, तोहरे ताई शरबत बनाए के लान है, पी लियो। हाँ माई, लाओ दे दियो तो, प्यासो हमरे बहुत जोर से लाग रहा। लाओ दियो, लाओ हाली से। पूरा पी लियो भैया। हाँ रे माई, गिलास हमारा एकदम खाली होई गया, पूरा पी गयन। वो देखो, वो देखो, गया, गया, गया। हाली से मेरा बंदूक दो, मैं उसको मार दूंगा। वो देखो, मुझे देख के छुप रहा है, मैं जाने नहीं दूंगा आज, उसको जान से मार दूंगा। आज मैं छोड़ूंगा नहीं उसको। पकड़ो, पकड़ो, कहीं भाग ना जाए। अरे मोरी मैया रे मैया, ई का होई गे बेटउआ, हमरे जड़ी बूटिया पियौते खान। हे पतोहिया, पतोहिया रे। अरे का हुआ अम्मा? अरे पतोहिया, पता नहीं का होई गे भैया के यहाँ, चार पत्ते जैसे बौराई गए हुए। पकड़ो, पकड़ो उसको, कहीं जाने ना पाए। अरे मैं आज उसको जाने नहीं दूंगा। अरे अम्मा, ई का होई गइन है? का भा हो बड़की जिज्जी? हे बहिनी, भौकाली बाबा के दवाइया पियौते खान का जानी का होई गे भैया के हमरे। हे बड़की जिज्जी, कहूँ गड़बड़ सड़बड़ तो कुछ ना होई गवा। हाली से लेके चलो अपने बेटवा के यहाँ भौकाली बाबा के लगा। ए, ठीक कइ पइहैं बड़की जिज्जी, और केउ ना कइ पाए। हाँ हो बहिनी चमेली, सही कहती है। ए पतोहिया हे, हाली से लेके चल रे भौकाली बाबा के लगे बेटवा के यहाँ। भौकाली बाबा के लगे? ए मोरी मैया रे मैया, ये सब कैसे जानती है भौकाली बाबा के यहाँ? ए पतोहिया, हाली से लेके चल। हाँ, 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 अम्मा लेके चली था। अरे बाबा, बाबा, गजब होई गवा, गजब। अरे क्या हुआ बच्चा? हे बाबा, जौन जड़ी बूटिया हम्मे दिहा रहे हो, ओका पियौते खान तो हमार बेटवा जुरते पगलाए गवा। इन सालों को पकड़ो, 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 मेरा बंदूक कहाँ गया? उड़ा दो अभी इसी वक्त। हे बाबा, जानो ई डबल डोज होई गवा या का? अरे हाँ बच्चा, लागत है अफीमिया के मेहरुओ पियाए दिस और ले जाए के महतरियो पियाए दिस, या और बहुत जोर मार दिस ई दोनों। अरे हे अम्मा, हे ये अफीम दिहा रहे, अफीम। अरे हाँ अम्मा, यह जड़ी बूटिया 2 रोज पहले हमहू न पियाए रहन, और आज ले गई तुहू पियाए दिहिउ। हे अम्मा, उ जड़ी बूटी नाहीं रहा जौन हम सब जड़ी बूटी समझत रहन वका, उ अफीम रहा, अफीम, यही से ये पगलाए गए। ये बप्पा रे बप्पा, एकर मतलब इन्हन बाबा ना हुए, ये कुल ढोंगी हुए। हाँ अम्मा, सही चीन्हिउ। चल रे पतोहिया, इन्हन का यस मारा जाए, यस मारा जाए ना कि दोबारा केहू का वजह करे लायक रहबे ना करे। हाँ अम्मा, एकदम सही कहिउ। चलो आज इनके सबका हड्डी गोड्डी तूरी ली जाए, नहीं तो हमें सबके खान का नहीं कटा इनका उल्लू बनाई है। मारो सालों को, भागने ना पाए, भागने ना पाए, हाली से पकड़ो इसको। ए हमार पुतऊ, गजब तहार हालत होई गई, हम जाने ना तो पियावे ना करे तू का। ए अम्मा, चिंता ना करो, इन्हें तो डॉक्टर यहाँ लेके चला जाए, ठीक हो जाइए। पहले इन्हन बाबा लोग का इलाज करो। क्या हुआ बच्चा? अरे हे बाबा, दक्षिणावा ना लिया बाऊ, आए हम दक्षिणा दिया है। अरे बेटा, इसीलिए तो हम लोग बैठते हैं, लाओ लाओ, हाली से दक्षिणा दो। हेलो, लियो बाबा दक्षिणा। हाँ, हाँ बाबा, तू नहीं लियो। बड़की दीदी, ये डाइनिया तो पैबे नहीं की। लियो डाइनिया, तू ले लो, काहे से गलत चीज में तू तो शामिल रह्यो, तो तू ले लो दक्षिणावा। चलो हाली से भागो, भागो, ना तो जियरा बचे ना। अरे बाबा, बचाओ हाली से। अरे देखियो बहिनी, लापरवाही के नतीजा। ए, देखो तू सब ना फंस जाओ जैसे हम सब फंस गए हैं। अरे बहिनी, आज के जमाना में जादू टोना के चक्कर में तो बिल्कुल ना फंसियो। जौन हमें बताओ रहा, तौन हम बताए थे, बाकी तो आप सब वैसे समझदार हो। हमारे प्यारे दर्शक भैया बहनी लोग, अगर आप सबका वीडियो पसंद आए हो तो वीडियो का लाइक कियो, चैनल का सब्सक्राइब कियो और प्यारा प्यारा सा कमेंट लिखे ना भुलायो, कमेंट जरूर लिखो। भैया बहनी लोग, आप सब हमारा वीडियो देखो और हम सब इनका खूब अच्छे का कुटाई कई दे ढोंगी बाबा के। हाँ?